अरे ई झुमका जीव कई जंजाल रे, झुमका टूटियउ ना जाला। ई झुमका जीव कई जंजाल रे, झुमका टूटियउ ना जाला। यही झुमका पे सखी तीन जने राजी, यही झुमका पे सखी तीन जने राजी, देवर बलमा ननदोई रे, झुमका टूटियउ ना जाला। जुई, जुई, अरे खड़ी रहा, नाहीं तो अब्बे भगवान, भाई भगवान तुका मारब, हैं? ओहो, जब बल्टिया अड़ाई गए ना, तो जानत हियो, आज हम तुहा एक झउआ कोयर नाहीं दियब खाए कहिया। पहली बार देखेन कि गाना गाए गाए के उद्दू उद्दुहत हुए। भाई, उ गोड़ ना उठाई गाए तो और करी काव? एक बात बताई, जहाँ तू मचकोल्ला मारत रहे हो ना, जाओ वही मचकोल्ला मारो। आज तुहे हम जहर ना दियब खाए के, एक बात तू जान लिहो। हाँ, सुबेरे उठ के तू कहाँ चला गए रहो? कहाँ चला गए रहो बताई? दादा रे दादा, गाय का आदत खराब कइ के धइ दिए है। कबो 12 बजे दुहिए, कबो 1 बजे दुहिए, कबो 9 बजे दुहिए, कबो 7 बजे दुहिली है। अभी लगही के नाहीं नाव लेती है। तो सोहर वोहर सुनाए के देख लियो, केने लाग जाए। काहे हम खुश है, यो गाई थे तो तुम्हें जलन होत है का? जरा जात हो, चरचरान हो तू। बाप रे बाप, दुनिया के मर्दे इतना रुपया कमात है, ये हमरे ही झारन जरा जात है, मरा जात है, एक चार आना नहीं कमात है। यह स्कूल है, वह पोखरा लाला के दुकानी पर, ओकरे बाद में यहाँ वह चौराहा, वह चौराहा, यहाँ वहर खाली चकल्लस में लाग है। अब काहे के माई क फोनवा आए रहा, जौने माई से झलत रहे हो? माई, माई के लगे कहाँ फोन है? जौने माई से चोरी चोरी बतुआत रहे हो। अरे तो हो, तहार वही मुँहे मुँहे कूचे और कुछो नहीं। जानियो, जौने माई से चोरी चोरी बतुआत रहे हो, रतिया महिया वही माई कहित बाटे। अरे आई गई तो हम उन्हों झोंटवा उखाड़ डारब। और तोहार तो देखो हम कवन गति करब। और सुखे, सुखे भल दल बदल है नहीं। आवे सुखे हमरे समाने तो देखो, हमरे मुँह पर हमार वाली, वनके मुँह पर वनके वाली, सामने केहू वाली नहीं। इतना वो 420 पढ़ावत है, कौने जन्म के दुश्मनी अदा करत है वह। हमार तबीयत का तनी भर खराब होई गए कि सबके सब बलबलाई गए। अरे यार, केहू से नाई बतुआत रहन, वह ललका के बहिनी आई छोटी जनी, तो वही हाल चाल ले लाग रही, जीजा हाल चाल लियो, तो वैसे कुल सुखा उखा बतुआए लाग रहे यार, तो का कही, हम कहना वही लागत है धरो, हम नाई केहू से बतुआए उतुआए चाहित भाई। अब बस झिनकू बप्पा इतने में हमरे आगे चोचलायो ना, तोहार सारी रिकॉर्डिंग हमरे लगे धरा है, सारी रिकॉर्डिंग जाने, और बहुत ज्यादा नौटंकी करो वरना इतने में है, नहीं तो अब्बे अब्बे देखा हम तोहार का करी थे। भैया आप लोग तो नहीं कुछ कहे वगैरह यार, हैं? नहीं, नहीं, वैसे कुछ नहीं हमसे कही ना, कुछ नहीं कही ना। जाने हम जाने ना, अपने ही जाने ना। तोहार दादा रे दादा, इतना बड़ा तू षड्यंत्र रचत है, इतना बड़ा तू आदमी होत रहे हो, बहुत बड़ा दुश्मन होत रहे हो, नास भे नहीं कर। 3.5 दफा तोहरे मोबाइली फोन आवा, हम कही थे केकर फोन हुए, केकर फोन हुए, केकर फोन हुए। ये का बोलत है हमरे लग से हटिका, ये जानत है, कुछो नहीं जानत है ये। हो चुप्पे चुप्पे गए पिछुआरे ताई बतुआत है नहीं। अरे तो हो, हम उनहु भौजी के बताइब, तोहरो बताइब, और सुखे तो हम करनी बनाई दियब। यार, तुम्हें पूरी पूरी गलतफहमी है। फोनवा आए रहा तो बहुत जोरे से लाग रहा है, जुरते हम भागे न वैसे पिछुआरे करे। और फोनवा बतुआवा के नहीं है, गलती है। और कहूँ तोहरे सहारे नाहीं लगे रहन बतुआए, समझे कि नाहीं? ऐसे तू अपने मने उल्टा सीधा सोची करत हो। नहीं, हमें तहार कौनो बात ही नहीं सुने का, कौनो सफाई हमें चाही नहीं। और जो झिनकू बप्पा हमें सफाई दियम बजबो तो ही हो जाई बहुत बड़ी बुराई। हमें कौनो सफाई तहार चाही नहीं। कैसे बतुआत रहो, मैं ही बताओ, कैसे बतुआत रहो? कहाँ तोहरे दोनों जने सालगांठ के कहाँ गए हो? रात ही में तू हमसे बतुआने हो, ठीक है, फोने पे अम्मा हिया रहन। अब ओकरे बाद बड़े भिनौखा है, तू अपना सुखे का फलाने ढेकाने मेहमाने के लइका हुआ, इनके यहाँ काहे पहुँचाओ? हमें बताओ, काहे पहुँचाओ? नहीं तो आज देखो, आज तू हमने माहुर दई दिहन, तू सुलंठी गयो तो तू ही का जनबो। अरे यार, अब यह तू फिर केहू गुस्सा में तो तनी नीक लागत ही तो हरदम गुस्सा आबे करबू, ई गलत बात है यार। नहीं, गुस्सा में हम नीक लागी था और गुस्सा में तू बहुत नीक लागत हो। अब हमार तोहार, अब होई या तो पंचायत और या होई तलाक और या फिर एक बात पर सहमत होबे हम। अगर तू चार जने से बतुआबा तो चार जने से हमहू बतुआब। अब यार तोहार यह गलत आदत है, तू एक टोक पकड़ लिहू तो पकड़ लिहू कि गलत बतुआत रहन तो गलत बतुआत रहन, जबकि ऐसन कौनो बात नहीं है। ये जानी तो हम बतुआबे न करित कि तू नाराज हो जाबू, जानो? या ये ललका आए गई, पूछ लो, इनके बहिन रही, ये बैठी रही, वैसे मनो ऐसे बातचीत होत रहा, हाल चाल खाली होत रहा। अब तोहरे मन में हमेशा पता नहीं काव काव बसा रहत है। अरे नाही जीजी, हमार बहिनिया आए रही ना, तो तनिका मुरही है जीजी, उ कहिस कि लाओ फलाने जीजा से बतुआई, फलाने जीजा से बतुआई, तो बतुआई ली जीजी। नहीं ललका, हमें तनिको खराब नहीं लगता, हर बहिन बतुआई से हमें तनिको खराब नहीं लग। लेकिन ई बतावा, ये सुबेरे ना भैंस भिड़ाइन नहाए, ना गाय दुहिन, और ना वहाँ के चन्नी पर के चन्नी बहारिन, ना खड़ंजा बहारिन, और ना ये कोयर डालिन, ना पानी डाले, बड़े भिनौखा उठे हो गेड़ छोले चला गए। जब हम 50 दफा इन्हें मना करी थे कि गेड़ छोले ना जाओ, छोले ना जाओ, केउ भतार काटो हमरे खेत में गेड़ छोले ना आवती। हम ही पैसा दई के तो छोलाई थे, और ये सब के यहाँ पहुँचा रहा थे। अब जैसे गउँवा में रहे तो एक दूसरे की मदद करही के परत है। जैसे हम नाई है, कहूँ है तो आखिर में गउँवा वाले हैं तो कामे आई जात हैं। तो अब केहू के नाई सुनत तो केहू हमार कैसे सुनी? ये दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ चली गई दुलहिन? लई आती दुधवा धी के धरती। हाँ मम्मी जी बताओ। मने कुछ बनाई वनाई के भाई कुछ नहीं? मम्मी जी अभी तो केवल दाल और चावल हुआ है, सब्जी रोटी होने के लिए बाकी है। बाबू रो रहा था, उसी को खिला रही थी। हाय रे मोरे बपई, हाय रे दादा। अरे इतना बड़ा आपन गाँवा है, चली जाओ देख आओ, केहू घर के पतोह इतनी जून तक खाना बनावत है। मम्मी जी इतना बड़ा गांव है, आप जाके देख लीजिए, किसी के घर में बहू बेटी अकेले काम करती हैं, सास भी मिलकर करवाती है काम। अच्छा, तो तू हमसे जबान लड़ाइबो? अरे एक बात जान लियो, सबेरे हमें 7 बजे चाय चाही, नहीं तो हम उठा के भगोना गोना पटक दे, फूट फाटी जाई। अरे मम्मी जी, तब तो हो ही नहीं पाएगा, क्योंकि 8 बजे मैं सो के उठती हूँ। एक बात बताई दी, ई कुल चौंचले अपने नैहरे चलायो, जहाँ तू आई हो तेकरे ही हिसाबे चले के परी, तेकरे ही हिसाबे करे के परी। बाप रे बाप, जब तोरे बुढ़ऊ के नाई चलत है देखत हो, तो तहार चलाई दिया हम, कतई न चलाई दिया केहू कहिया। हाँ मम्मी, वो तो देख ही रही हूँ, आपके आगे पीछे दुम हिलाते फिरते हैं। हाँ, तब ऐसे तोहू करे के परी। हाँ मम्मी, वो तो मैं कोशिश कर रही हूँ कि हमारे पति देव भी हमारे पीछे आगे पीछे दुम हिलाते चले। एक बात बताई दी, वो हमार लड़िका हुए, आ तोहरे आगे पीछे दुम नाई हिलाई, जवन हम कहब ना, तवन वनहीं माने के, तवन करे का है। मम्मी जी, ये कोई बात नहीं हुई, क्योंकि पापा जी भी तो किसी न किसी के लड़के हैं। ई बताओ, तू हमसे जबान लड़ावती हो? अरे मम्मी जी, मैं तो ये कह रही थी कि सभी का समान अधिकार हो और समान बर्ताव हो। हाँ, तो एक बात सुन लियो, समान अधिकार, समान बर्ताव अगर चाही ना, तो कमाए कमाए लाइक दियाओ। अब ये सोचाओ कि हम बैठ के खाई, हम कमाए खवाई, तब समान अधिकार और समान बर्ताव सोचब भुलाए जाओ। और एक बात यहो जान लियो कि हमरे एक जने है, ना कमाए पाए, ना कुछ कर पाए, जब हम कुल करित है, तो अपन अधिकार चलाइत है। और तोहरे एक जने का कमाए के हमें दे दीन जौन तू चलाइबो, या तुहे दे दीन जौन तू चलाइबो? सॉरी मम्मी जी, गलती हो गई। हाँ, तो ऐसे गलती मान लीन करो, उलट के जवाब न दियो हमें कब्बो। ओके मम्मी।